हाँ जानू, ठीक है, रखा, अभी हमार बॉस आवत है ना, देखिहैं तो बहुत बोलिहैं, फोन बतियावत ही। रख दे हमार जानू मैडम हो। का जानू, तुहे चुम्मा चाही तब रखबो? अरे हमार बॉस आवत हैं, कैसे हम देई सबके समनवा चुम्मा? अच्छा ठीक है, जब कहती बाटू तो देत बाटी तुहे चुम्मा। पवलू, अब रखत बाटी, ठीक है, बाद में बतियावत बाटी तोहसे। देख दियो हमार बड़की जिज्जी, जौने माई से बतियावत बा, कैसे कहत बा, जानू रखा, हमार बॉस आवत बाटा, हम ऑफिस में हई। उन्हें नानी के ना पता कि फुलकी बेचत बाय। का चाही माता जी, बतावे? का रे तोरे जंघा जे जे तोरे किया पड़े मकोड़ा पड़े, बता हम माता जी तोरे नजर में लौकत हई, माता जी का चाही? आ तोरे दुकानी पर का करे खातिर आई बे, तोर मुंह निहारे? का रे लौड़ा का पूते, हमरे बड़की जीजी पे ऐसे कहते, हमार बड़की जीजी 16 साल का है, हमरे बड़की जीजी त माता जी कहते, तोरे लाज शरम ही ना लगती बा? अबहिन हमार बड़की जीजी नरम बतिया जैसे नहीं है ना, त कह देले कि माता जी हमरे बड़की जीजी शरीरिया कमरिया मरिया निहार ले रहे, देख अबहिन पातर के नागिन जैसे हमरे बड़की जीजी कमरी बा। अगर टपिया हमरे बड़की जीजी के फिर दोबारा कहबे माता जी ने, तो टपिया पे फेंक दे बुचारी के, तो ठलबलवा में उलट उलट देबे। हमार फुलकी बहुत टेस्टी है, एकदम तोह लोगन खाबा, तोह लोगन के दिमाग एकदम से फ्रेश हो जाई, तब हमसे ना कुछ झगड़ा वगड़ा करबा, ठीक है? हम तो माता जी ना कहब, खा फुलकी आइलो खाए तो खा लिया, गुस्सा मत करा। अच्छा ठीक है, चटकार का खाब, चटकार का तीत उत का बनाए के दी, अगर सही ना रहे तो जान लेबे, फिर वैसे होई बवाल है। ओमे जितना मटेरियल वाला रही मसाला कुल खूब बढ़िया के डाल के चटक बनाए के दे। आ इमली वाला पानी बनाए के दी है लवड़ा का पूते, ताकि खट्टा एकदम खइले बाद मजा आ जाए। आय वो दखिनही के देखले के बाद मुंह में से पानी आवत बा, इतना निके महकत बा एकर खुशबुआ, हाय राजा, इतनी मजा आवत है खइले में, का बताई हो दखिनहो। लेकिन ते हमार नानी लोगन मनैया से न कहा खूब निक कहू तो हमहू जानत ही खूब मजा आवत ही खइले में। बहिन आज तक हम ऐसन फुलकी खइले ना रहनी इतनी मजेदार, जितने मजेदार बने के दियल बाय। अरे हमार दीदी बहिनी लोगन, अब तो हम खा भइनी फुलकी, अब तो कौनो बहाना लगावही के पड़ी कि पैसा नहीं देवे के पड़े। अरे हमार बड़की जिज्जी कसम से बतावत ही, मनैया बहुतै गजब बनाए रहल फुलकिया के। अरे भतरा काटी ले ले, जब मनैया गजब का बनवले है फुलकिया तो धइले है पैसा देवे खातिर मनैया के। अरे हमार बड़की जिज्जी पैसवा तो ना है, का कही जाए अब? कुछ अब तू ही करा हो हमार बड़की जिज्जी, पैसवा ना देवे पड़े हमार बड़की जिज्जी हो। ठीक है ललकी दखिनहिया, चला बर्तन लेवा, तो फुलकी खाबे नहीं है, चला बर्तन ले उठा तब घरे चल जाए। मेरा पैसा दे दीजिए, आप लोगों को जहाँ जाना तहाँ जाइए, चाहे बर्तन खरीदिए या कुछ भी करिए। अरे लौड़ा पूते, तो का पैसा दे दे, तो दुकान खोले ले ठगा बैठल बाटे। खइले से पहले तो के पैसा दे देला नहीं है, फिर पैसा तो मांगत बाटे, हम का दे तो के पैसा देई? आपने पैसा कब दिया था हमें, बता दीजिए। अरे तो जंघा जा, जा तो सुधवारी हो, नहीं तो तोर घाट रही, तो के का दे पैसा ले बेरे, तो के हम पहले बार पैसा दे देला नहीं, अब 112 नंबर पे फोन करम नहीं आई पुलिस, तब तो के ले जाई थाना में बंद करी, तब तो के पता चली एक मेहरारू 75 बाई पैसा लेवे बैठल है बाजारी में। गवार मेहरारू रही है, तैसे चूतिया बनाए के एक मेहरारू के दाई खियाए के 10 दाई पैसा मंगबे। बा, हमारे बड़की जिज्जी उ गजब एक्टिंग करन के, अब का बताई, तोह लोगन तो देखता है हमार बड़की जिज्जी उ एक्टिंग करत ही, एक्टिंग में तो माहिर हईन एकदम से। उन दोनों लोगों से पूछो, वो लोग पैसा भी नहीं दिए तो तुम कैसे पैसा देती हमें? का रे लवड़ा का पूते, हमार बड़की जिज्जी ना देहनी तोर पैसा, 500 का नोट दे के कटौनी पैसवा, हमें हो का संतिया तउन कहत बाटे में पैसवा हमने दियल है। ए विद्या वाली, मेरे पास तो 500 का नोट है ही नहीं, तुम लोग 500 का नोट हमें दी, कहाँ है हमारा 500 का नोट, कहाँ पर गया? का रे दहिजरा का पूत, बगलिया वाले से गइले खुल्ला कराई के ले आइले पैसवा, ओके 500 का नोटिया दे देले है, तो ओके कहा तो तोरे 500 का नोटिया रही। तुम लोग इतना झूठ बोल रही हो, मैं यहाँ से तो हिला भी तक नहीं, तुम लोग बोल रही हो कि पैसा चेंज करवाने गया था। कितनी तुम लोग झूठी हो। मैं कुछ नहीं जानता हूँ, मेरा पैसा दो, तुम लोग बहुत झूठी हो। अरे लवड़ा का पूते, जब टैया लगौले है ना, टैया न बतर फांसी का फंदा बन जाई, जब हमें तीन हुई पे लगाबे झलुआ झुल्ले। पैसा वाला लाला के थुआ लाइक फुलकिया ना रहल, बेस्वाद एकदम, खइले बाद जैसे लगत रहल उल्टी हो जाए। देखलू ना हो हमार बड़की जिज्जी कैसे जानू जानू कह के फोनवा में बतियावत रहल। अरे वैसे देखाव खाई के बतवाई कि देखा हम टाई वाई लगाई के बेल्ट वेल्ट लगाई के वापिस में जाए लगे कि ये जान दे आई के बजरिया में फुलकी बेचत बाय। ठीक है, आप लोग जाइए यहाँ से, यहाँ पर झगड़ा करोगी तो हमारा और भी कस्टमर नहीं आएंगे। जाओ, यहाँ पर बुलडोजर ऐसे खड़ी हो और पूरा सारा जगह छेका करे। का रे लौड़ा का पूत, तोर ही माई बुलडोजर, तोर दीदी बुलडोजर, तोर बहिनिया बुलडोजर, तोर मौसी बुलडोजर, तोर फुआ बुलडोजर, तोर नात रिश्तेदार बुलडोजर, जो तोरे हे वो हेरी मेरी सब बुलडोजर है। ओ हे दादा, मोटकी के बुलडोजर का कहि देनी, हमरे नात रिश्तेदार सबके केहन पहुँची गइल। अरे, बहुत बल्लोची झगड़ा ही नंबर एक, कह रे दादा के भगौले छुट्टी अपने दुकानी पर से। जा कुलिन, अच्छा जा हमरे दुकानी पर से, रात हमरे दुकानी पर आज के बाद तोहने देखाई न दिहा। का रे लौड़ा के पूते, केकरे बजरिया में रे? हमरे बाजारी में से भागते, हमरे बाजारी में ना तो के दुकान लगावे के। आज के बाद अगर हमरे बाजारी में देखार पड़ले तो ठेला वाला ना उलट देनी तो कहले का। हाँ, हाँ, देखी ना हमार बड़की जीजी यही लगे का ठेला उल्टा। ये हमने के बाजारी में से भागा, हमने भगा दे अपने बाजारी में से के रहाई नहीं देवल अपने बाजारी में। अब का बताई ललकी दखिनहिया ना, हमारे तो गुस्सा लगत है, मन करत बा एकरे ऊपर चढ़ के एकर चरमराए दे, हड्डी उड्डी टूट टूटी जाए, जाए की बा हड्डिया एकर। बिहान लाठी लइके आवल जाई, अगर मिल जाई बजारे में तो वही लगे लाठी से लइके एकर खदेरी जाई, एकर खातिरदारी कइ जाई, खूब निक्के के लौड़क पूते के। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब।